देखो, हमरे कपरवा पे जिन। अब दे दिहे है, अब उहे देखा, बनवावा, बिगड़ा। एका लेहे जाऊ। एके लेहे जाई? हाँ। अच्छा। एका लेहे जाऊ, एके जात की बनवाई ना। ने लेबू, लेहे जाई। काहे बनवाई? हम बनवावा लेब का? एका जाए लागू, मूड़े धइक लेहे जाऊ। अरे कजनी के यहाँ कुल पतोहियन मर गइन, इतना तेज गर्मी लागता कि का कही। छोटकी छोटकी करी था, लेकिन एकरे नैहरे से कुछ मिले ही नाहीं ने। एक मिली कूलर पाइप खाली अपने रूमे में लगाए रहे। इनाई बूढ़ा कोरी एक आध दाईं घुमाई देई, हवा लइ लेई। इनही पाए हैं, इनकर माई बाप इनही देहे हैं। न पैसा देहेन, कैश मांगे रहे, उहो जरिए कहे सामान देब सामान। अरे सामान दिहे अपने बिटिया के दिहे, हमई का दिहे? एके हमई अलग से दे होता, पंखा टूटा है त जानित। कहाँ गए रे पतोहिया? अब वहाँ कहत इनकर सेक्स लगी जाए। इतनी गर्मी बिना सोचत ही अम्मा के लगे चलाई जाई कूलर। का भाई अम्मा, का सुबेरे सुबेरे एकदम से नरक मचाए हो? सुबेरे सुबेरे तोहे लाग बा? अरे बिन 12 बजत बा। 12 बजत, इतना गर्मा देखत हऊ, कुल पसीना के मारा बूढ़ी है, और कूलर चलाई पसारी हऊ साया उठाई के। बुढ़ौती में ढेर तोहरे गरमत ह। अरे बुढ़ौती में कुछ होबे न करे, चल तू कान फूक दे, जर जाई, बनारस ले चला। बनारस जाबू? हाँ। इतना दूरे का करे, जौनपुर ही ना जा पावत हऊ? जौनपुर तोहार बस चले गढ़वे में गाड़ देबू, फेंक देबू उठाई के। हाँ। हरक दिहू। कान कहाँ गरमत बा? हाँ, नाही गरमत नाही, निटोवा कुल या भीज गयो पसीना से। या कुल चिपिर चिपिर करता। तो काहे न कूलर मंगवा लालू? काहे मंगवाई ले? अपने बिटियो के तो देत रहे, देई नाई दिहू, कहत हम अपने हियाँ के सामान ना देब। हाँ, काहे अपने के एक सामान देई? काहे देई? कौने दिन रात बीते धरे हऊ? खाली अपना हवा लेबू साया उठाई के। और सोवे के ढंग नाई, सोबू धोती यही चली आए। मतलब तू हमरे कमरा में जा जा झांकत हू? हम नाई झांकित। बिना झांके कैसे जान गयो? छोटकी कहत रही, कहे सबेरे गए दर्शन होइ गवा देवी के, सबेरे फैलाई के सोई रहीन। छोटकी ढेर तोहसे पटेल, कहीं छोटकी से मांग ले तू। पाए हो त मांगिन ले, छोटकी के नैहरे वाले जवन देहन छोटकी के लगे आज तक उ ताला थोड़ा मारे बा। ना। कहत ह तब ला अम्मा ला लइ ले। जब कुछ पौले ही नहीं तो कहबे करिए ले अम्मा ला ला। कहबे करिही। हाँ। हमरे बिटिया के हियाँ बियाह परा बा, कुछ दिन हम जाबै। आ उ तोहार ना जौन बर्तन संतन बा, द दई देई बियाहे में, आखिर का करबू? नया नया कुल धरा बा। हाँ, काहे ना, हमरे बिटिया बेटवा हवन तो उनके तो हम देब ना, तू अपने बिटिया के दे दा। त तू अपने बिटिया के दे ला, धरे रहबू, मुरझाए न जाए। हम पेंट करा के देब। पेंट करा के देब। अच्छा, कुल छोड़ लिया, कूलरवा ई हमरे लगा लिया, लगाई दे। आ हम कहाँ सुत्ता? लगाओ, 2 घंटा हवा ले ली, तब तक संझा के सूते। ठीक है, ठीक बूढ़ा है। सुकून से रहून दी। चलवा बेटा, वो बोलाइ ले। हाँ, नहीं, कूलर पंखा कौने दिन रात भी देब, जब हम आई हवा न लेबै त। ले आओ, चलाओ। बूढ़ा नहीं तो बुढ़ाई गई नहीं, पंखा चलावत चलावत हाथे वाला, अब कूलर पतोही के चलइहैं। लवा दे दी, चला ले बूढ़ा। ई का होइ गल अब एके? ई केस खुड़खुड़ात बा? बूढ़ा के नाम सुन के इहो बीमार होइ गल का? अब बोला कौन से कहा तो अनके इहे लगी कि हमही कुछ कह दहली। रुका, बुलाई लेत हई। ए अम्मा, अम्मा हो। अब देखा हमरे ऊपर कैसे ताव झरी हैं। का रे, चलाओ का खड़ी है? ए अम्मा, ई कान का खड़खड़ात ह? हमरे एक दाई तोहार खड़खड़ाई लागे। देखे। अब चलत रहल है सही 1 घंटा पहले, पता अरे नहीं। तब लग तो फर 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 हवा लेत रहू। हम जानत रहली तू इहे कहबू अब। कहबू का? हाँ। माई बाप तोहार नकली नकली कुल सामान दई देहन है, त खड़रे खड़र करे ना। काहे हमरे माई बाप के भरोसे रहलू का? काहे न एक ठे मंगवा लालू? का मंगवाई लेई? एहरिया एक बतिया, जवन कुल बर्तन देहन उहो फाट गवा। कौन बर्तन फाट गयल है? कुल तो एकदम सीरीज सीरीज रखले हो, बड़ा रखे हऊ कि थरिया लोटा कुल नकली नकली दे हइन, फाट फूट गवा। अउ ई कूलर दे हइन कबाड़े से, हमें लागत सेकंड हैंड में देहे रहिन रंगाई पोताई के। तो काहे न मंगा लेलू नया? हाँ, मंगाई लेलू। हाँ। का पाए रहू तब तू? बुढ़ौती आई गयल हौकत हौकत बेना। तो का भा बुढ़ौती आई गे? त जवानी रहत नाई आटा, तोहरे से जमाना में कम से कम आट जाए बुढ़ौती में। हाँ, तो मंगा ला ना। मंगाई क्या ले? नैहरों से मंगाई ले दूसर। काव देहेन तोर माई बाप? का नैहरों से मंगा ली? हम नैहरों से जितना देना बहुत देना। काव देहे हन? एक टीवी डब्बा हिये दे देहन, उहउ नाई चलत। पिटबू धाय धाय रिमोट पिटबू तब चले। कूलर तोहर जर गे, कुल लोकल लोकल देहन। पहिले जब बियाह करे गइलू तब तो ना तोके दहेज चाहत रहल है। अब कुल के डिमांडे बढ़ गयल। दहेज नाई चाहत रहा, जब नाई मांगे, तोहरे बाप एक सोचे चाहे ना, बिना मांगे दई दे चाहे। तो बिना मांगे तो दिहे रहन कुल। बड़ा देहे हन कि यही नतीजा है। ऐसी बढ़िया कैश ले होइत ना, अपने हिसाब से खरीदित कुल। हाँ, अब तक दहेज ना चाहत रहल, अब कैश चाहत है। और का? अच्छा सुना, मैकेनिक बुला ला तनी बनवाए। हाँ, बनवाई ले, धरे हऊ। बोलवाई देत ही, मैकेनिक बान नहरा पे सब, हाँ, आई जइहीं। हाँ, बोलो। हाँ, तब दई दू, बोलाई देत ही। बाकी खटारा दे हन, अपने माई बाप फोन लगाई के देता, हम बैठी है, लगा के लियाओ। बूढ़ा माई बाप के फोन लगा के देता। माई बाप इनका ठीका लेके बैठल रहन है जिंदगी भर के। अपने तो रहल ना कि एक ठे खरीद ली, मंगवा ले। यहू के पता नहीं का होइ गेल। चली, फोन लगाई देखी। ए छोटका। का दीदी? हमार मोबाइल देखू है कहूँ? लड़कियन कार्टून देखत होई, कोनो टेंशन में हो का? हाँ, अरे बूढ़ा एकदम से दिमाग खराब कइके धर देलिन हमार। का भा? कूलर, कूलर कइलेन बुढ़ौती में, एक ठे मंगवा ना पौनी है। हमहू बेना लिया रे अपने नैहरे से ना, कुल बिटिया के दई दिहिन। हमरो कूलरो देले के चक्कर में रहनी, उ तो हम ना देवे डाली है। भले ना आई दिहू। अब बूढ़ा बेना खूब हौकत हिन। कहत हिन कि फोन लगा तोरे नैहरे बतियाई, बताओ ताना मारत हिन हम्मे, ओकरे बाद हमरे बाप के सुनावे। का करी, वैसे बूढ़ा बटवाई किहिन। दिमाग खराब कइके धय देल है। इनको समझी में ना आवत ही, बुढ़िया करी त करी का। पहिले रहल दहेज ना चाही, दहेज ना चाही। हमार माई बाप इतना देबो कइने, ओकरे बादो ताना प ताना मरले जात है। बूढ़ा बहुत चालू हैं, दहेज ले लेने ऐसे करबे करथिन। कुछ न कुछ तो करही के पड़ी। अब्बा हमू माई के लगे फोन लगाई, अब देखा आज आर या पार होई इनकर। साला जब से बियाह भयल तब से सुनावत, सुनावत, सुनावत हमार जिंदगी नरक भइल इनके लोगन के सुनत, सुनत। कहाँ गइला रे कुलीन? के लेल रहल फोनवा हमार? उहे तार बिटिवा ले होए। तू झोटलहियो हरदम मोबाइल लेके यूट्यूब पे वीडियो देखत रहली है? हाँ। केकर वीडियो देखैली? ई रोली जौनपुरिया कवन हिया? हरदम एकर वीडियो देखल करैली। जो तो पढ़ाई लिखाई के ना, जो, जो यहाँ से। आज एकदम दिमाग खराब कइके धय देल हैं। अब चलत ही माई के फोन लगाए के आज बूढ़ा से बात करवाई देला। हेलो, हाँ मम्मी, हाँ नमस्ते। अरे का कैसे बोलत है, एकदम से बुढ़िया हमार हमें पगलवान उले ह। का होई का? कूलर बदे जात हइन दुनिया से। अब कूलरे क हवा चाही उन्हें बुढ़ौती में। हाँ, जिंदगी भर बेना हौकत रहनी है, बुढ़ौती में कूलर चाही। दम ना कि एक ठे कूलर खरीद लें। आ जौन सामान देल हऊ, बर्तन थरिया हमार, उ अपने बिटिया के देवे खातिर कहत हइन। ऊपर से सुनइहे कि निक ना देल रहना है, बर्तन फाट जात है, ई होत है, उ होत है, आ बिटिया के देवे बिना व्याकुल रहिहे हरदम। कहनी अपने माई के यहाँ फोन लगाओ, बतियाइब तोरे बाप से। हाँ, ऐसा ना बतिया को ना समझाए दिया बढ़िया से। कुल बतिया जौन हरदम में ताना मारल करैनी। अबहिन दुइयो साल ना भयल, अब बतावा हम कुल नैहरे से मंगवाइब त ई का करे खातिर हईन? माई बाप यही नाते बियाह कइले रहना है हमार? तोहरे लोगन खुदे वैसे रहला है, पता न कान का देख के बियाह कइला है लोगन। इतनी ललचई बुढ़िया जेकर कौनो हिसाब ना। अच्छा रुका, लइके चलत हई। हाँ, लइके चलत हई, तब बात करवावत हई। हाँ, काट्या मत फोन, लाइन पे रह्या। लइ आव रे, डेराइ गए का? कि पहिले ते कान भराइ लागे? ए मम्मी, हाँ, ल्या बतिया ला। कजनी क्या बतिया ले ही? हेलो, अरे कवन समधिन? समधिन कहै ले बाऊ, समधिन के त गच्चे में डाल दिहू। सामान कहे रहू दे बिने, जवन दिहू तवन दिहू, हम चला नाय बोले ना। हमार बराती गए तोहरे इहाँ खाना तक चुकी गया, आट नाय, तब हम नाय बोले। नाश्ता पानी तोहर घरतिये कुछ सुअर भरन खाए नायन। तबो हम कहे जात बेइज्जती भई त भई। अउर तिलके में हम इतना बनवाए रहे अपने बेटवा के दाई पे, इतना बनवाए रहे कि 1000 जने के लइ चली आई रहू। त तब त नाई मना करे। और कुल सामान दिहू लोकल लोकल, जब कबाड़ा ही देक रहा बहिन, त धरे रही हो तू, का दे दिहू? जेतने में कूलर लिहू है ना, उतने में चाहे हो तू 50 ठे बेना दे हो तू। कूलर देहे हैं खटारा खटारा। का तोहार सुनी? हम तोहार एक्कउ बात ना सुनब, सुनै ला बाऊ। अरे का ले यहीं आउबू? का कूदी आवत हू के था बिदा? बिटिया खिया रोटी तोरबू का अब? तू तोरू सकत हू। काट दिहिन, कहत हइन हम आवत हई, उहीं बतियाबई। अरे का करे बिटिया खिया, इही लाज नाई लागत तोरे माई के? और काहे के लाज लागे? अरे और केहू देखी त बिटिया खिया पानी तक नाई पियत, और तोर माई आए 2 दिन अभी देखा खपता रहि रहि खाए, तब जाए, लाज नाई लागत ओका। तो अतना देल बा अपनी बिटिया के, तब ना खा। अजय काव देहे बा? हाँ। वो खटखटाइया कूलर। हाई के दिए बा? उखाड़ लइ जो। हाँ। अब हाँ आवत तहिन कह देब उपार लइ जे जवन देहे हउ कुल। लइ जा अपन मोबाइल ले। आवत है ना, अब खुदे समझ हाँ, काव समझ में आई जाए। हमरे गाँव माई का मारे लगे ही का? बोलाउब चार ठे गुंडा उठवाई देब माइक तोहरे। बड़की आइन है। पा लागी समधिन है का समधिन? समधिन के तो तोप दे हो तू खन के तब नगद रहा। टूटा टूटा सामान दे से अच्छा कुछ जिन दे हो तू। लाज तक नाई लाग। गहना गुरिया इतना चढ़ाए, सोने क हार दे, हमरे ओरी क माल लेत की बड़ा नगद लाग। हमरे परजन के जवन धोती दई दे रहीन, कुकुरौ न पूछई, सब गरियाएस। अउ हम इतना नगद नगद लइ गए रहे, परजन के देवौ ना कीन, बदल दीहिन। ओकरे बाद सबके दीहिन। हमका कुल खबर रहत, आवई कुल निपटब न, आवई दे। चली मैकेनिक आवत का, बनवाई पहिले कूलर, तब से उ आवत हइन देखित है। आवई, सोचत ही बनवउबई न करी, जब बनवाइन देब तो उनका देखाउब कैसे कि खटर खटर उनकर कूलर करता। जाए दे भैया, बन गया। ए पतोहिया लौटाई दे रहे उन्हई। कहत कूलर सही बा, जाई। तोर माई आवत आज देखे उहे बनाए। सेकंड हैंड के कूलर देहे हइन। माई नहीं ते। अरे मम्मी, आई गऊ? हाँ, आई गे भैया, खुशी रहे। कैसन बहुत बिगड़ी रही बूढ़ा। अरे वही खातिर त बिगड़ल रहनी, जौन कूलरवा उहे देल हऊ, घरहूँ चलत रहल है, उहे बियाहू में हमरे दे दहलू है, उ हरदम हरदम बिगड़ जाला। बिगड़ जात है। हाँ, हरदम जैसे घरवा बिगड़त रहल है, वैसे वही नाते बिगड़ल रहनी है। बताओ, इतना बुढ़िया तोहार बोलत और रहे। इतना ना, जौन बर्तनवा दिहे रहू है, एक एक ठे कटोरा जौन चोराए चोराए सबके घरा से लाल रहलू है, देल रहलू है ना, उ फाटी गया है, वही खातिर बोलत रहनी है। अब कहाँ हमको चोराई चोराई लियावत रहे, हम कुल मोल खरीदे रहे कि चोराई चोराई लियावत रहे तोहार? मम्मी रे, अब मही से झूठ बोलबी तै? हाँ, नहीं से झूठ। मुस्कियात हिया। देख, बुढ़िया बहिन ना हो, ठीक हो? अब आई कहूँ से तुहे टेंटे टेंटे कहले रही। हाँ, तब का। ई बताओ, मीठा उठा ना लेके अइली कुछ? अरे, जल्दी जल्दी में फोनवा सुनत त बरूद होइ गए, हम कहा के अब का भै, अब हाँ, हमरे बिटियो के न मारे गरियावे निकाल दिए। हाँ, बहू खातिर बूढ़ा सुनबू। हाँ। एक पौआ मिठाई ना ला पौलू बिटिया के, वैसे मुँह उठौले चल रहा। अब का करी, जल्दी से चली आए, पैसा कौड़ी हेरे लागे पौबे न किया, पेटी बक्से में धरे रहे, का करी बिटिया, जा कह दी। ई बताओ, हई चबिया मार के ला लिए? हाँ। बक्सा में ताला मार के ला लिए? ताला मारे है। अच्छा, एके चोरवा लिए, नहीं देखिए बूढ़ा ने तो हमरो साथे वैसे करिए। हाँ, चोरवा ले, चोरवा ले। नहीं। आ गइन का तहार माई हो? हाँ मम्मी, हाँ अम्मा। चला तब उठा, हमें सबके बात करई दे। त आइन गेउ ना? हाँ, आई गए। पानी आनी लेके आओ। का होए पानी? बिटिया घर के पानी पीही? नाही बहिनी, हम पानी नाही पीत ना? घरे का। तब पानी ना पीही? हाँ, नाही, ना पी। एक दइया आइत रहू खाऊ 5-6 दिन बैठ के, हाँ, और पानी ना पी तू। तब कैसन पानी हरकत हऊ? कैसन पानिया हरकत? अबे रह जा, आराम से बात होए। लियाओ पियाई दे रे, पनिये बोटलिये लियाओ पियाई दे। जब पनिये वाली बात बतावता। अच्छा, कमन संस्कार देहे हऊ अपने बिटिया के? का भा, कि सास ओस कुछ बोले, त झप्पस घाव कइ चढ़ जे ऊपर? नाही, ई संस्कार सिखाए है कि अच्छा अच्छा सिखाए तब? रहे। सिखाए करे अच्छे अच्छे। अब तो दुनिया ही कहत नान नान गदेला, कुछ कहबू कहबू घाव के चढ़ गई। अच्छा, तेकर मतलब वो चढ़ जाए। आ, का इतना ही नहीं, बियाहे में तू इतनी गलती करू, न तोरे यहाँ नाश्ता बचा, न खाना बचा, सब बराती हमार भूखे ही आए। अरे दाल चाल डलवाए, खिवाए। अरे समधिन का करी? पनिया पीही रह जा। का करी, बहुत पब्लिक होई गे रहे। हाँ, पब्लिक का, हाँ। जब तिलकिया में 1000 आई रहू, हाँ। त हमहू सबे 1500 अउबै करब। हाँ, त 1500 ते अउबै करतू, त हमहू जानत हई, समधिन देखा, गुस्सावा जिन करा। अरे, गुस्साब के सना? गुस्सावा जिन करा, का करी, जब ढेर पब्लिक होई गया ना, आगे आगे गाँव देश का सब खाई लिहेन, अब हमार नात कबीला बराती पउबै न किहेन त का करी? मानत है, एक गलती ई होई गया, हाँ। पर जन के जवन धोती भेज दे रहू, हाँ। कि ओसस केहू न पहिने हमरे हियाँ, हम गए दुबारा खरीद के देहे, और जवन हम भेजे रहे, उहो तू बदल दिहू। तोरे हियाँ एक नौनी एक नंबर बा, उ कहत रही कि अम्मा, ई त सड़िए दूसर दिन काहे बदल दिहू? हाँ। जब हम परजन के तीन तीन चार चार सौ वाली धोती दे रहे। झूठ बोलत है नौनिया। काव झूठ बोलत है? नौनिया झूठ बोलत बा, हमरी हियाँ के नंबर फंबर कुछ नाहीं। हमार नाम खराब करे बिदा बदल दिहू। सबका सोचे इहे बराती लइके आए रहे। का करे हम बदली, उ कही हमरे तो वैसे। अरे तोहर पतोहियन बदले होई, ना बदले होबू त। पतोहियन के का जानी? का जानी? समधिन देखे, पतोह बाड़ हईन, आपन धरे रहे, उठाई ले गई होई, नौनी के ले ले होई, और सबके ले ले, अब ओके बदे जब तोहरे नाय जुहान 1 रुपये तोहसे न कैश लेहे, न कुछ कहे, बराती की इज्जत करू, उहउ नाय कह पाऊ। खुशी खुशी टीवी, पंखा, कूलर दिहू, उहउ जवन कूलर खटखट खटखट मैकेनिक बोला रहे, उहउ नाय बोलाए, वहाँ बन जात कह तू चलता, और देखा ओका कैसे खटखटाता। अरे तब अब का करी, बहुत दिना का बहुत दिन होई गया? उ तो नया देहे रहू, किरिया खा अपने बिटिया के नया दे रहू। कैसन बिटिया किरिया खाई? नहीं खा, नवा रहा। नवा रहा? हाँ, नवा ही रहा। बड़ा नवा देहे रहू की? पुरान पहले चलत रहा। कुकर। अरे, पतोहू के बियाह हम पाए रहू, धरा रहा, उहे उठा के बिटिया के दे दिहू। नाही, पतोहू के पाए रहे, पतोहू कवन पाए रही है? कवन पाए रही? हमरे पतोहू एक्कौ नाई पाए। जवन पुरान पुरान सामान दे रहू कि हट जा। खरीदे रहे कुल। मीठा उठा लियाई हुआ, द लड़कियन के बाँट दी, कुल घेरे हन वा। हाँ, मीठा दे दिया, लड़किया कुल खाई ना समधी। पूछत ही ना। हाँ। ए बिटिया, यहाँ आवा। पूछ लेत ही। पूछ ले। कवन छे ना। का बा? बैठ बिटिया, तोहार नतिनिये ही है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मीठा दीन खाऊ है? नानी तोहर मीठा नाई दीन है? का बेइज्जती करावत हऊ बिटिया? हाली हाली में चली आए, जल्दी जल्दी में नाई लिया आए। हाँ, तब का कहत हऊ? तू नातिन हऊ, तोहे छिपावे चाहे ना कि नानी हमार जा खेल। हम अपने नतिनिन की सहूर नाई सिखाए है कि झूठ बोले। झूठ ही बोले। तबे ननियौरे नाई जाए दे गर्मी की छुट्टी में। हाँ, भले ना तू सब इहे कुल सिखबू, पेड़े पे चढ़ाई, आम तोड़ाई, ओकरे बाद चोरी कराई, डकैती कराई। और यही ना तोड़ती, हाँ, झूठ बोलाई। यही ना तोड़ती, यही ना तोड़ती। पर्दा में तो का ले दौड़त की आऊ, बतावा हमई। आए हुए फोनवा सुने है। फोनवा सुनू है तो दौड़ी आऊबू। हाँ, तो मान तही लगे के बराती हऊ, तू सब लगे कहू, तो रोज पहुँच जाबू। हाँ, तब कौनो बात है, कूद जाबू। हाँ, अब इतना सुने पे बिटिया के बर्दाश्त न कर अच्छा, अगर अदब मनाए होतू, दाबे होतू, तहार बिटिया ऐसे न रही होत ही। बिटिया हमार रची के बात हो, तेतत के जब कूदियो बुत बिटिया तोहर कपारे बैठे। हमार बहुत अच्छी रही, बहुत बाटे, लेकिन तोहई समधिन बिगाड़ दी। हाँ, 1 मिनट रह जा। हाँ। आवत ही। आवा। देखो, हमरे कपारवा पे जिन अब दे दिहे है, अब उहे देखा बनवावा बिगड़ल। एका लेहे जाऊ। एके लेहे जाई? हाँ। अच्छा। एका लेहे जाऊ एके जात की बनवाई ना। लेबू लेहे जाई। काहे बनवाई? हाँ। हम बनवावा लेब का? एका जाए लागू, मूड़े धइ के लेहे जाऊ। जिंदगी भर एक बिटिया ठीका नाई केहू लेता। हाँ, हाँ, जिंदगी भर एक बिटिया कहा ठीका ले, कूलर लेहे जाई, पंखा लेहे जाई, हंडा बटुआ जवन कुल देहे रहे, उ कुल लेहे जाई, तो कुल लाद के हम लेके जाबे। वाह, अगाही मारत हू। अगाही मारत। तोहे का लागत, हंडुआ बटुआ दई देब का, लेहे जाई बिदा? हाँ, और का? और का? और का, ले जाओ निकारा कुल। गहना कुल नैहरे धरवाई दिहू। ले जावा कुल निकाला, बिटियवा हमार बिदा कर। हाँ, बिदा कैसन कर? बिटियवा बिदा कर। जब जवन गहना गोरिया चढ़ाए रहे, हाँ। हमार पद है धरे के ना सास ही। हाँ, तू के हो, तू धई दिहू? के? हम का करे धई दी? कुल कहत रही, कुल नैहरे धई आई हाँ, है। भले धरे बाटे अपन हमरे पेटी बक्सा में धरे होए, हम ना जानत रहे त का करी? हम जानत है हम कवन कमी करे रहे, तनी हमार कोनो गलती बतावा। ये कुछ कमी करे? अरे देते ही रहू त ई डब्बा का दे दुहू? डब्बा का दे दे, नहीं तू नगाड़ा दे तू। नगाड़ा दे तू। अपने बिटिया के नगाड़ा दे। ऐसन गहना गुरिया चढ़ाए, पूरे गाँव वाले तकता ही रह गया। हाँ, जवन कहा। हाँ, औरे दिखाए ना। सुबेरे हमार बेटवा बैठा आंगने में, एक चैन तक पहिनौबे ना केहू पातर का, एक सी केस पहिना देहो तू तब जुड़ान अरे होई। तोहार बेटा वही हुआ निकाल के जेबा में ना आइल। तब चला। जूता के चोराई मांगत रहिन, इनकर बिटिया कई 5000 ले। 5000 ना। हाँ, और रात की चाउमीन नहीं चुकी गई। हाँ। अब 10-20 का जमाना ना। 10-20 का जमाना नाई ने, तो तोहू देवा करा। ई 4000 का जमाना नाई ने, एका लेहे मुड़े धई के। हम का करे ले जाई? जिंदगी भर एक थोड़ो ठीका लेहे। कहाँ गए रे? यहाँ आओ। लियाए जूहू के। हाँ, लियाए जा। इससे जरूरत नाई है। हाँ, हम लियाए जा। लियाए जा। हम लियाए जा। लियाए जा तू कहे ना। हाँ, हम लियाए जा। अपन बिटिया अपने लगे रखे रहा। लियाए जा, नगद बा। इतना ताजन, इतना ताजन बिटिया के हमरे दे रही बा। अम्मा? इहे कहत हन जा बोरिया बिस्तरा लेके आवा, तोहू जा। काहे हम जाई? हम काहे जाई? ले। भाग के थोड़ो ना आई, माई बाप बियाह किए हैं। क्या सिखाए था भाई कि पदई बिटियवा। पदई बतियाता। पदई बिटियवा। हाँ। बिटियवा, उ नाई हो, पागल। जब बिना दांते के पाथर फोरत हू, तो होतइ त का फोरतू? उ तो फोरबई करी। हाँ। तब का? फोरी तो ई खटारा खटारा सामान करे तहिन कहत रहे ना कि 2 साल व्यापार के तब दे हई, नहीं त का तई नया दे हई। तोर मानी कि ओकर मानी? ओकर ते जिन के हो, हम ते जिन ररियाऊ। हाँ। हमरे बिटिया भले चाहे जवन कही। हे देखा, हम बेटवा के माई है, हम बढ़ चढ़ के रहब हमेशा। हमरे आगे तू झुक के रहबू। बढ़ चढ़ के रहबू। जमाना गए अम्मा झुके वाला। अरे बिटिया चुप रहा, बढ़ चढ़ के रही बिटी, बेटवा के माई है नु, हमहू जानत है। तै जो हमार नात हमरे कोरा में धई दे। हम बिटिया के माई हम बेटवा के ना जाए दे, तै जो। रहबै। ना जाई। हाँ। ना जाई। न जइही। तब अपने माई कह दे लेहे जाई है खड़खड़ाइए कुगलरवा। जतना चीज पाए हईन तू देहे हऊ, टीवी पाइन अपने रूम में लगाए हईन, पंखा पाइन अपने रूम में, एक ठे ई वाला पाइन त यह लटकाए दिहिन। हाँ। इहो रात की सोवत नीनी, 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 चें, चें, कई कान खाए लइ जात है। हमरे नैहरे जवन मिलल, हम कुल में आपके लेकिन निकला। हाँ। सुना बिटिया, सुना, सुना, सुना। ई बतावा, तो है बिटियवा के अपने देबू, तो बिटियवा अपने घरा में लगाए कि कतौ बाहरे लगाए दे, कतौ उहाँ लगाए दे, कतौ उहाँ लगाए दे? हम तो अपने बिटिया के नाई सिखाए है कि जाए तो अपने भतार और अपना हवा लेहे। हाँ, ना। हमार बिटिया सास के अलग लेहे बा पंखा, अपना अलग लेहे बा। इनकर बिटिया। हाँ। इनकर बिटिया लिए बा कि सास खुद लिए बा, ओकरे के पहले। तू ढेर जाना, तू गई रहू देवावई। नहीं। चुगलखोरा। बिटिया से बतिया त कान लगा के सुने रही। नहीं। हमार बिटिया दिन की ना बूढ़ा क हवा देत है, कूलर के संझा का अपना लेत है। अच्छा, तो और ये आज निपुर गया त कहत है, "लेबू अम्मा हवा लेबू?" तो तोहू ले लेवा करा, हाँ। हवा बनवाई ले। बनवाई ले। अरे समधिन तू जाना तू अम्मा। पैसा वाली है, बनवाई ले। मैं किनको जौन भेज डालू है ना, वो फिर आई बहन बनावे कहले। हाँ, कहे था भाई केहू, कह दे। पैसा दे दी। हाँ, आई हैं तोहर माई देहे जाई ना, जात के देहे जाओ कूलर एकदम खराब खराब कुल देहे हो। अच्छा, कुल हवा पंखा तू ले। तो बिटिया घरे के पानी और निक लागत है, हाँ, लागत है। पिए। पियम न का करब। हाँ, जा बिटिया कुछ लेता हुआ। हाँ, पेड़वा जौन लिया रही दे देना प्लेटे में। ताना त जिन मारू। हाँ। हाली हाली जल्दी जल्दी में हम चली। कवन जल्दी लाग रही? वह फोनवा जवन इतना बिटिया हमरे तजनवा देत रहो। अच्छा। हमार जीव घबराई गए, हमारे बिटिया के का भा? हम कहे केहू मर गया रहा, कफन लेके दौड़ी आवत रहा। कफन लेके केहू मर जाए, यही मनावत है। जल्दी अम्मा खुशखबरी देवे वाली इनका। हाँ, तई चली जाते न। तोर माई ते मरता ही नहीं, कहिए खड़ी भी ही। ए, माई का बोलत हो तू? का बोली? माई मर हमें लगे सबके फूक ताप के जइही। हाँ, फूक ताप के तब जाबै। इनकरे पाछे के तोहरे नैहरे कुल बूढ़ा मर गए। ए अबे बैठी हैं। ऐसे ही बैठी रहे। हाँ, बैठी रहे। ऐसे ही बैठी। हमार मम्मी ना हमर घरिया पी के आई। हाँ, चला हमरे बिटिया के हियाँ बियाह पर, अब बिटिया के, बिटिया के जानू, त हमहू जाब खरीदारी करई। अच्छा, जा। हाँ, जाइब मेजा। अच्छा। जाता ही परात सरात कुल खरीदई। जा। आई तो अपने बिटिया के दे होवत कहतू कहन उठ दई दे। का करे हमारी बिटिया परतिया दे? काहे? जा बेसई ले खरीद। का करी, मुरझाई जाए? मुरझाई जाए, भल भाई से मुरझाई जाए। ए मम्मी, मुरझाई कैसे जाई? पेंट करवाए के ओकरे बियाह में हाँ। बिटिया के अपने बड़की। अपने बिटिया बड़की के हाँ। दे दी हो। आपन ना, पेंट करा लिहो। आपन ढोल सुहावन सबके लागत है। सबके लागे ना, का हाँ, बढ़िया बा। हाँ, बिटिया कुछ दिन दी हो। जब कहावत ना आवाला त का कहावत? अरे, जब परवत के चीज खरीद लेही चंपा, त एक अपने बिटिया के परात न खरीद पइही का? हाँ, जा चंपा खरीद ले। तोहरे मुँह कहा चुटकी बजौते लेके आई। हाँ, जा खरीद। पलक झपकत भरे में लेके आई। हाँ, जा खरीद ले। बिटिया खरीद के न देबू और का हमरे बिटिया के देबू? तोहार वाला छुई न। बड़की आउ के, केथा बिन देब, बिहान खबरे बिटियो गरियावत ना मारा कि दई नाइन, दई नाइन। नाहीं, तू तो कहा तू क्षण भर में लइके आए, चुटकी बजाए के, एकर मतलब इन बाजारे त गइलू ना, बाजार इतना नगीचे था ना, कहीं हमरे वाला पेंट करा के नान मंगा के धइले हो? नाही, फोन करब तुरंत लइके आई, इतना संपर्क बा। भरोसा ना अम्मा तोरे ऊपर। चला तब रहबू कि जाबू? अरे, ऐसन कहत हउ, अबइ रहबइ करब समधिन। हम इतना सहइ वाली नाई है, या तोहरे दुअरवा आए है, भले में हुए बोलत है। हाँ, इतना सहइ वाली नाई है। सहइ के पड़े जब गलती करे हउ त। उ त आज नाई जिंदगी भर ताना मारब। हमार जेतना बराती भूखा आई हैं, कुल भाँके हैं। कुल बराती भूखा आई हैं, तो हमरे दुआरे जिन जाइए। 1000 बराती कह के 1500, 2000 बराती लइके अइबू अम्मा, त के केतना इतना अरे तो तोहू सबे तिलके 300 कह के 1000 लइके आऊ। हम तो तोहई सबके देख के तुरंत हलुआई कहे, तुरंत फटाफट उ बनाएस। हलुआई बनाएस उ कहे, हमरे हलुआई चला गए रहन, तो कहाँ से बनाई देते? खाए खाए हमरा लोगन गल रहनी ना, सब जन गल रहना है। तब गल रहनन। कितना सेवा करे, उतना केहू कह दे, तो बतावा जात कि सबके 100-100 रुपये, 50 रुपये सबके देहे। चला तब का कहत हऊ, रहबू कि जाबू, हमें बजारे जाइक बा। तो जा तू काहे ना? हाँ। मम्मी, जा तू। जा तू काहे ना बजारे? तब जात ही अपन ही बैठे। बैठे हम ना का करब? जा। ताला ऐंठ के आई है हुआ। कैसन ताला है, वो देख। वाह। कैसन ताला कुंजी। ताला ऐंठ के आई है इन्हो। हाँ, नहीं। ए अम्मा, हम जात ही बाबू। अब हाँ, एक दिन हम ऐंठ देई ना, तेनहन के फाटे। काहे तू ऐंठ देबू? हाँ। काहे तू अपने पतोहियन बिदा तू त ऐंठ के आई है। हमार पतोहिया अलगे बिलगे रहत हिन, देब ना, तो कहाँ से बचे वो? ऐसे ही चले तो तोहरे बिटियो के ज्यादा दिन ना आइने कि अलगे रहे। हाँ, हाँ, जा, हमार बिटिया एतने पलवार में बाटे ने, कबहू अलगावे न करी। तब लतवा मार के अलगाई देब, हाँ ही चूल्हा फूके। हाँ, हाँ, अगली दाईं आबू त तू और बिटिया ओहरई खाबू। हाँ, जा। चला तब रोटी तोरा, हम जात ही। अरे हम जात है, तोहरी यहाँ रोटी तोरई आई ना, जा तब। हाँ, जा। फरमाइश दुनिया भर एक बतहा। तब का? ई बनवा, ऊ बनवा, मुर्गा बनवा। ई बनवा, ऊ बनवा, मुर्गा बनवा, था नाई तोहरी यहाँ। चला। ओ, आई है मुर्गा। अरे, तब जाबू के बैठी रहबू? बनाई खाई न लेबै। हाँ। मुर्गा मछली, जाय जाय करे हऊ, छोड़त नाई हऊ तक। छोड़ब तख्ता, छोड़ब। यही लेहे जुठाई दी। ई का करे ले जाई? एके बनवाई के हमरे बिटिया के दे दी। हाँ, जात है, अब हमरे बिटिया के ताजन जिन दिहू। और कथो बदे ताना जिन मारू। नहीं त का करबू? तू है त कहत है। ठीक बा। जा तब और का? हाँ, जात है। खड़ी हऊ। बिटियन के हमरे ताना जिन मारू। हाँ, ठीक बा, निकला। हाँ, निकलब, निकलब। बिटियवा हम सोचे रहे कि लियाई के जाबे, लेकिन छोड़ देत है। छोड़ देहिन का? अटबऊ करे, खाए बिदत कुल मिले मरत त रहेन, यहीं आइन फरियाई गइन, ऐसा ही आए रहिन। इतना भरे जरे रहित, कभऊ नाई समझित कि पराया हइन त का हइन। जैसे अपन बिटिया वैसे पतोहू के माने जाने, डब्बा लइ चली आई हइन। इनके से एक चक्कर में और गरमाई ले आत। अरे बिटिया, तू चिंता जिन कर, 25 तारीख के शादी है, हमरे याद बा। और जात रहे तनी हंडा परात ले, त बताऊ का का लेक बा। त हंडवा बा ना, त परात लइ लेब, खोरा लइ लेब, अउ थरिया कटोरी कुल लइ लेब, जौन जौन चाहे बताऊ। तू पैसा के चिंता जिन करा बिटिया, पैसा बहुत बा। अउ तोहे बिदे का हमें सोचे के बा? और का, केथऊ के चिंता तू जिन करा, जवन कहबू तवन लइ लेबै। बजारे जात ही हमें तनी। हाँ, ठीक बा। का भा पतोहिया? सुने अम्मा आई रहिन उनकर। हाँ, उनकर माई त आई रहिन तऊ। आऊ नाई बहरे तू गोड़ ओड़ धरई। का करई हम आई, उहीं सब रहेन त। हाँ, बढ़िया करू, जब बड़े बात करें, छोटे के ना आवे चाहे। अरे, उहई पतोहिया ना, कूलर बिदे रचिक बात कइले है, हाँ। त उही बिदे इतना बखेड़ा कइ दिहिन कि उनकर माई दौड़ी आई, कपारे पे चढ़ाए हैं। हम उहे चाउर बिनत रहे, त कहत हइन, "बुढ़िया खाली हवा लेबे, ना के कूलरे के ले।" अच्छा, तोसी कहत रहिन? हाँ, चाउर बिनत रहे, उहे बतियात रहिन। उन्हें बोलाए रहिन तब फोन कइ के। अपने माई के? और का ना? तो उन्हें हम बतियात रहत कहाँ ऐसे नाई हम आवत ही। जनावत रहिन कि हमरे कहे पाइन है। अपने फोन कइ उनकर बिटिया खुदे बोलाए रही। कही मामा बोली जानथू, हमका तार बिटिया लेहे होए। देख, तई नैहरे में चाहे जवन सामान पाए, दुइये सामान पाए, लेकिन मजबूत पाए, गत के पाए। अउ वो 70 ठो उनका टीवी दिहिन, उहो खड़खड़ाही देखत तू चलत है। अगर टीवी चलत उनका लड़के मोबाइल ले ले भगतन। नहीं, चलत बटबई ना तब की। अउ कूलर पाए हैं, उहो खड़खड़ाई लिया। कुल नकली नकली सामान देन, मिक्सर वो नाई चलत, सील्ही पर रगड़े के परत है। कुल खराब देहेन उनकर अम्मा, एक्कौ सही नाई देहे हैं। इही कुली के बात करे के रहा ना, त कहे तो उनका मरचा लग गए। आए रहिन हम कहे अपन कूलर उठाई ले जा। तब कहत हन हम काहे ले जाब, बिटियो के ले जाब, गहना गुरिया ले जाब, हंडा ले जाब, का कुल दे देब का, खर्चा नाई करे है बराते में। आठ त नाई, तोहार बाप कम से कम इज्जत त करेस बरातिन का। उनकरे हियाँ गए त कुल हमार बराती लौटियन खाबे केहेन। कुल नाश्तो चुक ग रहा का? तब का, बताए त रहे न तोहई। वैसे बरातियो लौट गयन तोहार। हले ले, मोबाइल हमार धर, धरे रहे, हम जात ही तनी बजारे। और अच्छे से रहत जाऊ। ठीक बा। हाँ, ओका जिन बताई बर्तन। ठीक बा। जर जइहीं।